बड़का जिज्जी हियाँ का मन गोहरावत हैं, देखी तो। हाँ हमार जिज्जी, आओ, आओ, रुकी है ना, आओ। अरे हमार जिज्जी, तू यही जुनिया कहाँ ऊपर आए परिवार? अरे नाही बहिनी, काम बहुत सौकेरे आज होइ गया, कहन चली खेतवा देखि आई, फूटा दूटा था गोहूँ, अब तक बचि गया रहा, साँड़ भैंसन आए हुए और का हुआ चली था। चलो ठीक है जिज्जी, हुआ हमहू देखा जात रहन, चलो संघरी बोल बतवा अपन चला जाई, संघरी पाए गवा गए। बहिनी कब से गोहराई था, सुनियो नाई पायो, जान पर था, कनम कुछ रुई खोसे रही, का नाई सुनियो है। अरे नाही जिज्जी, झोंके जात रहन, तब गोहरायु, तब कही था, आए जानो ललका जिज्जी हुए का। अच्छा चलो, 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 संगई पाए गवा गाँव चली देखि आवा जा। हई, हई, चर ले, चर ले कुल, बढ़िया से पा है आपन अपने खियत जाना, चरे रहा, बढ़िया से भाई दखिनहा और ललका खियत हुआ चर लिया, वही वह सब घरे यहीं से आज सौकेरे लाए हैं तोहरे सबका चर लियो। अपने खियत जाना तोहरे सब चरो, और तोहरे सब का टुकुर टुकुर ताकत हो, तोहरे सब नहीं चरती हो बढ़िया से। आहि रे मोरी मैया हो, यतना कुल्ली छगड़ी, और ये मटका न चरावत ही दिया का, हे ललका जिज्जी, देखा छु ददई कुल आज चर ली हैं। ये दखिनहा बहिनी, यतना छगड़ी और ये ददई हो, ई मटकी जिज्जी हो का दादा, यही खड़ी होई के अपन चरावत ही, इनके देखात ना ये खेतवा सारे फुकाए डालत ही। चलो जिज्जी, चलो तो, चलो तो, आज बताई थे ना, चलो तो। अरे ददई हो, यनहन कुल कहाँ फाट पर यही जुनिया आज दोनों मिली। आई मटका जिज्जी माने तोहरे जान नाई परत है, ई अबहीं देखत ही फुटहिन वाला गोहुआ है, अब मारे चराए डारत ही। अच्छा बहिनी, अबहन का हुई कुल, वैसे सड़वा चर लिया ना, ठाई ठुआ बा, और का हुई अबहन? अभागियो दीदी, तुहू बाटियो दादा, यही में परो खड़ी हऊ हाथियस, और तो का फिर एम छगड़ियो खड़ी आयो 20 ठो लाइक, माने जवन बचा रही कुचा रही उहे नन मिल जाई, जवन बचा कुचा बा उहे तू सपरा डारत हियस, नाई तोहरे जान परत है। यही में से ही लागे निकाल लो छगड़ी खेते में से बड़का जिज्जी, और नाई ठीक नाई खाई, एका जान लियो ठीक नाई खाई। अहे बड़ी दोनों जनी जौनी आहे, बोले वाली जहाँ रहो तहाँ चुप मारे रहो, बताई दीत है, जाने कि नाही, उहे जरिया जरिया बचा हुआ खाथिन हमन का होई, आखिर झुरवाई दियबू, पेट में केहू चला जाए, पेट भर जाए तो कुछ हो जाए। मने यतना छगड़ी तू कहिया लिहो, नाई जान मिला है यार। और लइके आई सीधा हमरे सबके खेतवा फुकावे ताई। मने हम छगड़ी लिए तो चली गाँव डंका पीटी, हम छगड़ी लिए हैं ना। ए बड़की जिज्जी, तू डंका पीटो चाहे ना पीटो, जानू कि नाही, और कल्ले में हमरे सबके खेतवा में से छगड़िया अपन निकाल लियो। बड़ी खेत वाली आई, कहूँ ढंग के गोहूँ भइवा तब आउर। जाई था लइका, जाई था। अगवा खड़ी हऊ दोनों जनी, मने कैसे लइका जाई, हटत जाबू? देखियो ललका जिज्जी, असन के आँखी फूटा ही परा है, यही में अपनो हथी नंदनो एक खड़ी हई, जहाँ खड़ी है तहाँ दो चार 10 का एक मुठा बाली तो तूरी डारे हुई है, और यही 20 ठो छगड़िया भी डारी, इनके जान नाई परत है, बोला तो नखुरात ही मेरे राम हो। अरे दखिनहा जानी ना, ये बहुत जबरदस्ती नहीं है, बहुत जबरदस्ती नहीं है। हाय, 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 हाय। बड़ी ढीठ है, कुल देखत ही खड़ी होके ताकत ही नाई सुनती। अरे जब ढीठ बनाए हो तब तो ढीठ है, जही खेत में पावत हो त्यही के ले जात हो, चरावत हो आराम से, और कहा तो बड़ी ढीठ है। हाँ, हम सिखाए हैं कि तोहरे सब चलो खेत में सबके चरे और निकले ना नहीं, तो निकलती नहीं। हे मोटका जिज्जी, हमरे सब काहे निकारी? काहे हमरे सब निकारी? हमरे सब हलाए ना, अपन तू खेत में लाई हो चराओ, निकाल के लेके जाओ। मनई तो हुए नाई कि बोल दे चल दी है, अब हाँकी था जब जइहे तब तो लइके जा। ये यस नाई मनी है। चलो भेजी था अपने बुढ़ऊ का, अब जब चार गारी दी है तब ये लइका भगी है। और चलो ललका जिज्जी, चलो भेजा जा बुढ़ऊ का, तब ये लइका जई है। सही कहू दखिनहा, सही कहू। और चलो कह दे कि सारा गोहूँ फुका डालत है, तब ये लइका जई है। हाँ, हाँ, जा बला ला, जा बला ला, हम देख लेब, जा। बड़ी जबरदस्ती नहीं है, कहा तो तैका लड़ा थी। हे दखिनहा, चला, ये खड़े होकर टाइम पास ना करो, तब तक खेतवा भर चराई रही है। चर ले, कुल मिली हाली हाली चर ले, जब तक इनके बुढ़ऊ है तब तक चर ले, पेट भर जाए कुल इनका। आखिर बोले का गाय वो दुई बात बोली है, और का चर ले कुल इन तबे लेके चल। हम उखाड़ उखाड़ दे, चर ले, चर ले कुल मिला। हे, अब चलो सब जनी चलो, चलो सब जनी चलो, अब रहाई दियो। तो बाबू भैया बहनी, वीडियो कैसे लग? वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। हमरे चैनल का नाम है मंजिता कार्टून चैनल।